असान मइया, चटपटा मइया और संकठा मइया, तीनों जनी पीपर के पेड़ के लगे बैठी रहत गई। कहिन कि चला आज चल कहत गई हम सब देखित केकर पूजा कहाँ कहाँ केकर ज्यादा मान जान बा। तब वही दिन बेफे के दिन रहा। तब अवसान मइया कहिन कि आज तो हमरे दिन है, आज हम ही जाई देखी धरती पे कि कौन कहाँ कैसे मार बाटे मान जान। तो वहीं से अवसान मइया पीपर के तरे से चलिन। तब आई देखिन, धरती जब आई देखिन, तब सबके अक्सर मनई घरे ऐसे अवसान माई के सिंहासन लगावा बा, अवसान माई के गाना बजाना होत बाटे, पूजा पाठ होत बा। तो अवसान माई बड़ी खुशी भई, कहत है कि हमार धरती लोक में बड़े मान सम्मान बाटे। अवसान माई इतना खुशी भई, कहत है चलिए हम जाए के देखी कैसे हमारे यहाँ सजावा बाटे। तैसे एक घरे पूजा होत रहा, तैसे अवसान माई आए देखी और आसन पे से बैठ गए, केहू देख ना पाएस उनका। अब सब आपन ऐसे भोग लगाए, पूजा पाठ किए, शांति भजन गाए सो। तब अवसान माई निकली, कहें कि हम तोहरे सब पूजा पाठ से बहुत खुश रही, हमारे ऐसे ओकर जब जितना तोहरे मन में वो रहे मनोकामना, तोहरे सब कुछ पूरा हो। तो अवसान माई ऐसे कह के पूजा पाठ समाप्त हुई, अवसान माई अपन पब्लिक छोड़ गई, तो देख ना पाए। तब रास्ता में से जाए लागल अवसान माई। जब रास्ता अवसान माई गए, फिर एक कोई के पर चढ़े करे, अब चटपटा माई, संकटा माई का निकल चली गई एक मेहरारू, खूब रोवत रही वहीं। कहत हईं बहनी, एक हमरे वो सबे रही, दोनों बहन रही, कहाँ चली गई, अब एक ही रोवत हईं। तो उनसे पूछिन, "हे बहनी, काहे तू रोवत बाटू?" तो कहेन कि जा बूढ़ा माई, तू अपने रास्ता, हमार संकट केहू काटे। कहिन नाहीं बतावा तो। तब ऐसे जिदियाई गई बूढ़ा माई, कहिन नाहीं बतावा, हम काटब तोहार संकट। कहिन कि हम अपने सास ससुर का अकेले ही, और हमार मनसेधू परदेस गए बाटे, हमरे औलाद नाहीं है। वही दिन हमरे सास ससुर बहुत दुखी रहत हैं, हमें बहुत सब परेशान किए हैं। मनसेधू जना देस परदेस होबे नाहीं करते हैं, बहुत हमें यही मारी हम रोवत हैं। कहे कि आज हम चलत हैं यहीं रोब गाउब और यहीं जंगले कीड़ा गोजा जौन शेर बाघ हमें पाए खाए ले, अब हम घरे ना जाब। तो अवसान माई कहीं बूढ़ी रूप धरेन, कहीं कि जा तो एक जनी है ना अवसान माई, अपनो ना कहीं, कहीं एक जनी अवसान माई है, तो मन में उनकर विचार करन और उनका लाई और गुड़, चना, चाहे मिठाई, उनका तू मन्नत मन मान ले, हे माई, हमार तू मनसा पुरबू, हम तोहार पूरा करबे। तू इतना मान के यही मन में लेके तू जा, घरे जा, देख तोहार मनोकामना पूरी हो जाए। और अपने मन में कहीं सोच लिहिन, गइन अपने घरे। बूढ़ा फिर देखिन, कहिन, "फिर आई जाओ बहिनी, अब ले त कहू हम जा, आउबे नहीं करबे, कतौ हमर घर आ जाबे, कुछ कइले नहीं तो हम घरे ना।" तब रोज आवे लागन, कहिन कि अम्मा कहाँ जाई बताओ, अभी यही गाँव में तोहरे घरे ही जाई कहाँ, उ तो भगवान देनी आहे, दें कि ना दें, उ तो भगवान के बस के बात है, हमरे बस थोड़ी है। तब ऐसे रहे लागन, उनके सपना मनसेधू दिखाई अवसान माई, वैसे आए घरे। फिर उनके इसे पेट में लड़के रह के कुछ दिन बाद बेटवा भा उनके। तब जब बेटवा भाई सासो ससुर सब कुछ अकेले पतोह रही, भाई जान लो चाव बधाव कुछ दिन हुई। तब अपने मन में सोचत रही दुल्हनिया कि हमें तो अवसान माई कहे रही, अब हम अवसान माई दो जोड़िए चबवाओ। तब सब जने सास वास कहे लागेन, तब फिर ऐसे अपन खुशी उसी में हो गए भूल। जब भूल गए, 1 साल होइ गए, 2 साल होइ गए, 3, ऐसे पाँचवा साल लग गए। तब एक जनी घरे ऐसे दो जोड़िए रहा, तो उनका न्योता मिले रहा, तो गए रहे चबाए। जब वो चबाए गए रहे, तब फिर अपने उनके याद आई कि हमहू माने रहे, हमें तबे मिला है। तब फिर वो तो याद रहा, जब आई फिर घरे गई, फिर भूल गई ऐसे। तब एक दिन ऐसे उनके लड़के बहुत बीमार हो गए, बहुत बीमार हो गए, डॉक्टर सब नहीं आए, वही आ गए। तब ई भा कि अब जीव निकले, तब जीव निकले लड़के। नैयान घरे तब ऐसे सब बूढ़ पुरैया सब देखे वेखे आइन, तो ओमे से केहू जनी बूढ़ा रहिन, कहिन कि हे बहिनी, तू कुछ मनता देवंता तो नाहीं माने हो। बूढ़ा अब वो कहवाइन कि हे बहिनी, जा अपने पतोहियो से कह दे तू कि जान कुछ मनता देवंता न माने हो, ऐसे न होत है। याद देवावत है। हाँ, वो अवसान माई याद देवावत है, कहत है। तब पतोहियो को लगे आइन, कहिन कि तू कुछ मनता वनता तो नाहीं माने हो। तब उनके फिर याद आई, कहते कहिन, हे अम्मा, हमें ये अवसान माई दे रही, हम उनकर गए भुलाए। जाए के अब सुहागिन जा बुलावा, यहीं लागे चबवावा। दूसरे दिन ऐसे देखे ही रहा, तब उनकर गए पूजा पाठ, सुहागिन नेवतिन, चबवाइन उबवाइन, तब उनकर लड़के बनी सही भा, अवसान माई उनकर जैसे अमर किहिन, वैसे सब सुहाग अमर करें, सब घर भर गए, सब खुशी संपन्न रखें। जय अवसान माई।